हे, हे मंथरा। हे। का यार, सोवे दे। सुनात ना बा का? उठा पहिले। एक तो रात भर सोए ना आए हैं, ऊपर से ये करता। काऊ करत रहू रात भर? रात भर मच्छर काट रहे हैं, तो चला हुआँ घर लीपाई का है। हमार तबीयत खराब बा, हम ना लीपब। हाँ, मरी जाती है, तार तबीयत खराब बा, अभी खाए बा, तार तबीयत ना खराब रहा। गए जो है नाश्ता बना रहे, एक झउआ हजर के, फिर आऊ सोई गए। काऊ हजर के आइ गए, सोई गए? हाँ। तबीयत खराब बा, हम ना लीपब, जा तू लीपे आपन। कैसे हम लीपी? आ तोहर पारी है, तू जा लीपा, हम ना लीपब। बड़ा पारी देखा तू। काहे ना देखी? जब तू हर चीज में पारी देखो, तू हम ना देखी का? जा लीपा, हम नहीं, एक तो हमार तबीयत ना सही बा, राते से हम सोई हुई ना आई है। हे, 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 तोरे बाप के नौकरानी ना हो जाई, हम घर लीपिए, तू जो ना पसर के सोवा। बाप पे तो जावा जिन करा। हाँ, वो इतना कहत है। हाँ, जाके आपन लीपे। हाँ। काहे हम लीपी? हाँ, हाँ, करे बिना तोहरे बाल बच्चा के लीप नहीं पावा। काहे लीपी हम? हम जो है अगले इतवार के हम लीपी रहे, इतवार के तोहर बारी है, तू जा लीपा। अब खाबो जिन किया करे। काहे ना खाई? हाँ, खाबो जिन किया करे तू। जैसे बना के हमें खियावत गया हा। एक झउआ चाप लेबू आ वो सोई जाबू झट्ट से। जैसे लगत हुआँ नौकरानी रखे बाटू। कमवा हमार नाहीं दिखाते, खाली सोबे दिखात तो है। जानते कितना कमवा करती है, हम कुछ ना जाने, हमसे बहस ना करा, जा लीपा घर। तो तू हमार अम्मा हो ना, तो उसे हम बहस करबे। हम देखत देर के हमसे जिन बोला, जाए सीधे से घर लीपा, अंगना गंधात कुल। अंगना गंधात, गंधात तो लीप लाप ना है, तू का हमारे लगा हाँ, हाँ करे चली। हे, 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 कैसे हम लीप लई? तोहर माई तोहे जो ना सोना खाए के पैदा करेन, तुम्हार माई माटी खाए के पैदा करेन का? हाँ। हाँ? और पहली बात हमार हाथ खराब हो जाए, इतना कोमल कोमल हाथ बा। पहले हाथ देखा कैसे गन्हात है, जैसे कुकुरे के हाथ से ना रहत। पूरा चमड़ी चमड़ा ऐसे उधिरान बाटे। हमार हाथ देखा, इतना काम करे तब चिपकन है, तोहार जैसे जो ना कुकुरे के हाथ लागत है। फालतू तो बोलू जिन, जानू नहीं। देखा, हम कुछ सुने ना चाहे, जाए सीधे से लीपा, हम कुछ ना जानी। हम जाते ही अंदर, आ चुप्पे से जाके लीप लू घर। जा। हाँ। जैसे लीपते कहा जा। कैसे ना लीपबू? चलबू ना सीधे से? नहीं तो चापे के मिले ना, जान लू। सोच ला काऊ करे का है, खाबू कि लीपबू? अगर लीपबू तबे खाए के पउबू। चला, अच्छा, आवत ही। हाँ, आवा जल्दी। हे भाई, अगर सही में हम अगर ना कुछ काम किहे त ई छोटकी बड़ी चंट बा भाई, खाए भी ना कुछ दे ना। एक तो बड़ी जिद्दी है, एक दइया ऐसे हम करे रहे हैं, कहत रही काम करे भी ना, नाय करे, नाय खाना देहेस त नाय देहेस। दिन भर हम पटपटाने, हमार पेट पिरान भूख के मारी। ए भाई, तबीयत के अगर बहाना करब त खाना न मिले, पेट हमार इतना जोर दर्द होए लागे, दे न कुत्ती। लीपब थोड़ी, देखा तनी इनका लिपवाई देई घर हम। कहाँ गई? चली भाई, कई ले, नाहीं दीने बड़ी चंट बा कुत्ती। इतना बताओ, सजी बजी है, गोबर काढ़े भी ना। एक तो भैंसे दिन भर इतना इतना हगत रहत है, पता न का इतना खियाए देथिन कि पूरा दिन खाली गोबरे काढ़े में जिंदगी खराब हो जात है। त संझे सबेरे हगा करे, जब देखा टनकाई देत हू, लखत ही नहीं है। हगा गोलिया है नहीं। अरे वाह, भड़का जिन देवी, भड़का जिन। ता गोबरे उठावत है, जो कांड करके बैठी है वो। एक तो खाली बस हमरे मत्थे कुल मड़ देही, एक दिन का काम कई देही, ओकरे बाद कही ला तोहार पारी। ये बहुत पारी लगावे है ना, जब तक अलगे न होई ना तब तक हमार जीव जुड़ाए ना। का जानी कहाँ गबो की बोल के। अरे राम रे। तो बूढ़ा तोहार दाना दूनी देब बंद कई देते न, तो इतना न गन्हात गोबर। ठीक है, अब तो संझा सबेरे हगा करे माता, ताकि हमें कम मेहनत करे के पड़ा करे। बताओ, ई सुंदर सुंदर हाथ हम गोबर उठावे भी ना आई है का? खैर छोड़ा, जब ऊ ना समझत बा, तू कहाँ समझबू माता? हम जाए गोबर सोबर डाल लेई भाई। अरे माई रे, इतने गोबर लिया हम सरवा थक गए, हालत खराब हो गई। वो लखत त नाई रे, इतना सही में माँ जियरा निकाल ले यार। का जानी कहाँ, हे हम थक गई, अब हमसे लिपाए उपाए न बता, गोबर लिया में हालत खराब हो गई। लिपाए के भाड़ में भाई जाते सो गए फिर। जाए अपन लीपे पोते भाई, हम ठीका थोड़ी ले है ये। हाँ, बताओ, इतनी सजी भजी है, गोबर डाले भी ने। अब अपन लीपे भाई। हे, ए, फिर तू आग पसर गया हो? का है यार, तू तो हमरे पीछे पड़ जात हो। तोरे कैसन आज मार पसरास लगी है? जहाँ देखा वहीं फटाफट फटाफट गिर जाती, जैसे बड़की हाथी होइ गई है। हमरे बुखार। हाँ, तू मरई वाली बाटू, अब तोहर तेरा ही काम होए। ऐसे जिन बोला करो छोटका, ठीक है? अबहीं देखा, तुरंते बोली निकल गई। पता ना, हमरे थकाई ऐसा लग जाता, रच के कुछ काम कर देता ही ने। थकाई लागत है ना? अरे नहीं। हाँ। वो रच के हम गए रहे गोबर लेके, हाथवा पिराए लगा ना, तो अच्छा। लेट गए रहे। हाँ, छोटका। तब चला सीधे, चला। उठतिया कि नहीं सीधे से? देख, छोटवार हो, छोटवार के नाईं रहा करा। हाँ, तो तू बड़वार हो ना, बड़वार के नाईं रहा करा। मनई कहा था कि जहाँ बड़ी जेठान रहत है, वहाँ छेड़ जेठान केतना सुख मिलत है, तेतना सुख मिलत है, तो का बताई? हियाँ तो अपने माई हमई सुख देबे ना करती, अपने सुख लेहे एकदम आराम से पसरी रही महारानी बन के। करत है तो यार। हाँ, तो चला दीदी। चलत ही। हाँ, चला, चला। बहुत, बहुत जोर घाम बा छोटका। हाँ, हाँ, घाम बा ना, चला, कौनो बात नहीं। बहुत घाम बा छोटका, बात के माना करा। घाम बा ना, चला, अब हम छाँह लियाइ देबे, तोहई बरे ना, हुआँ पन्नी बिछवाइ देब। थोड़ी देर सो जाए, थोड़ी देर। अच्छा, चलत ही। चली जाओ सीधे से, तोका हम आराम करवाइ देब, देश के माई बनी हो जोन। इन्हें छोटकी बिना लिपवाए माने ना यार। इतना जोर घाम बा। चल रे। देखा छोटका यार, रचको बड़े की इज्जत किया करे यार। ए भगवान, हमरे लिए थोड़ा छाँह कइ दे प्रभु, हमरे लिए। बड़ा तेज घाम बा। बल्टी कहाँ बा, पानी ले आई? तोहका एक एक चीज बताई का? बल्टी कहाँ बा, लोटा कहाँ बा, टाठी कहाँ बा? देखा छोटका, काम करब छोड़ दे इन्हें, जब से तू उधर ही हो तो कहाँ सामान रखब का पता। हे पगलेट है का? कनवा कैसे पहिने बाटे? दू दू पेच एक्स्ट्रा एक्स्ट्रा लगाए है। हाँ तो का भवा? भगवान तोर बुद्धिये ढील करे हैं। जा पानी लेके आओ। का जनी कहाँ दुनिया भर का अगलेट पगलेट पड़ी रही, देश भर के माई। हाँ, अब मजा आए जब इनका घामे में ना इनकर हथवा और गोड़वा जरे ना, तो हमें बड़ा सुकून मिले। जौन हाथी शरीर ले खाली सज धज के दिन भर मड़ही में सोवत रही, घरे में सोवत रही। काऊ मंत्र पढ़त हऊ भाई? काम करबू दीदी, ज्यादा अच्छा लागे। जा तू और दूसर काम कर ले, जा तू, काहे हम देखत ही ना कैसे लेबू। सोचे रहे लबा लुबुर मार के चली जाबा, ई ना एकदम जासूस भाई। और सुना, एकदम चिक्कन से लीपू, एक्को बूंद गोबर कहूँ छूटे ना पाए, एकदम चिक्कन लेवल कहीं ना हो। रचको लेवल खराब भा, गड़बड़ान, तो तोहरा मुँहे के नस्ता खराब कइ देब। जा तू छाहे बैठा। हाँ, हम जात हई। आओ फिर हम 2 मिनट में देखई बरे। हाँ, ठीक बा। हाँ, जाते पिछवारे हवा ले। देवरान है कि डायन है? बताओ, इतना चमक धमक साड़ी पहन के हम रेडी भई, गोबर डाले बिना, कहाँ के रिवाज है यार? बक। छी। पर कुछ भी कहा यार, अपने घर डलते ही रहे, यहाँ भले हम सबके सामने उठले आई। उल्टा सीधा डालब ना, दोबारा हमसे गोबर ही डलवाए, जान जाए कि हमरे गोबर डाले आवत नहीं। कहे रहा दे, फुहरपन दिखावे कि हम डाल लेबै। दुष्ट है, पता न कौने, हमें पहले पता होत ना कि ये ऐसन है चंट, हमके पसंद नहीं करीत। पर कहाँ ना आए, पहली बार तो केहू के देख के थोड़ी जज कर सकत हूँ, मनई कैसन बा कैसन ना। आवत त नाई बा। अरे भगवान हो, एक त घाम इतना, भगवान तोहूँ रच के रहम कइ द्या, हमरे घरे के त मेहरारू रहमइ नाई करत हइन। पता न का करन भाई, ओको लिपाए उपाए गवा। आया देखा महारानी, हमई अढ़ाई दिन है, जा गोबर डाला, अपनो आई खर्राटा मारत हन, जना होत घोड़ा बेची आई हइन। ए छोटका, ए छोटका, छोटका, हे छोटका। का है? उठबो, डलाई के गोबर, जितना हमरे सहुर हम कई दे है। ठीक बा, जमाठा मार ले। हाँ? का कहू? जमाठा मार ले। तू सोई हो, माठा नहीं मार पाओ तो उतनी देर में। तो ना, अरे यार, हमार चूड़ी फूट गई तोरे चक्कर में। कौन मन से कुछ भवत ना, हमार चूड़ी फूट गई। चूड़ी फूटा बहुत अशुभ होत है। कुछ नहीं होता, ये सब खाली कहत हैं। हाँ, अब बोला का कहू? गोबर डाल के आई गई है हम। गोबर डाल के आई गई दीदी, तो बहुत एहसान नहीं करे बाटू, जा माठा मारी ना बा। जा। हमरे नाहीं आवा छोटका मारे। अब पिए बड़ी तेजी है। हाँ, पिए में चार चार पाँच पाँच गिलास दे दे तो सोख लेबू, तब न कहबू ना पिए। बहुत अच्छा लागत है ना? बहुत अच्छा लागत है ना? हाँ। जा मार के पी लू। और आज पड़ोसन के जिन दुहु आठा, जौन चुप्पे चुप्पे ला जात उनका डका देतू। एक बात बतावा दीदी, हे मुराव बैठा, ई बतावा, पड़ोसन से तोहार कौनो चक्कर बा का? पड़ोसन से कौन चक्कर चलत, पागल हो का? जरूर पड़ोसन के मनसेधू से तोहार कौनो चक्कर है, तबे तू ले जात हू, जौन है माठा पहुंचात हू चोरी चोरी। वो बोलत हन भौजी रच के मठवा। काहे देत हू? जानत हू ना, अपने घरे जब झगड़ा भई बा, जब सास से जौन है ऐसे ही लगी बाजी भवा, तो तू वही तपन दिखावे जात हू। हे देखा छोटका, मांगम मरब एक होत है, मुंह खोल के मांगत हन हम दे सही कहत या, मुंह खोल के मांगत हन, तू दे देत हू। जैसे तू जौन है भैंस लगावे जात हू, भैंस लगावे कह देत कहबू, हमें लात मारत है। हाँ, तो एक दइया मारे रहे हमारे घुटना के लगे, तो का हम फिर जाबे का ओकर लगे दौड़ी दौड़ी? हाथ पहचानत है, तू लगाई लेत हू। अबे देखा, एक हफ्ता तहार पारी चले, एक हफ्ता हमार पारी। देखा, हमार बिंदी गिर गई के मतलब जरूर कुछ बा, शुभ होए वाला बा। कुछ नाहीं होए वाला बा। जा छोटका मठवा मारने आवा। कैसे ना मारी नाहीं? हमार हाथ कटा बा यार चक्कू से। कैसे मरात है? ऊपर गोड़ के लिए नीचे मुड़ मराई जाए। हाँ? अच्छा। अरे माई, ऐसे, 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 ऐसे कहीं मरात है। ऐसे खैलर, ऐसे, ऐसे लेफ्ट, राइट, लेफ्ट, राइट करू। तू कुल का का देखत या? बतावत ही तो है। जाओ सीधे से। हुआ भैया माई देश के करिए, साड़ी पहन के तो समझत ही झमकावत ही हमार। जाके तो भैया। आवत है त हमें सब कुछ। चाहे त हम माठा मार ले, लेकिन मारब ना। काहे मारी? काहे करी? का कुल काम हमरे माथे में मढ़ा बा का? तुहू कुछ करा तब पता चले। दिन भर खाली जौन है खाए ले ही सोई ही, और उनके मन से तो फोन आ जाए, हाँ हूँ, हाँ हूँ, करत रही देश के माई। जा, अब काम करे त पता चले। हम तो गए सोने। खुलतउ नाई बे। अपनो खाली पसरी है, हमें अढ़ाई देही, जा माठा मार। एक एक काम अढ़ाई देही, जैसे वो तो हमार सास भाई हैं। इतना तो हमार सासो हमें नाई अढ़ौते, जितना ये माई अढ़वत ही हमें। ले, माठा मारे बिना मथनिया उथनिया रखत बा। आवा, ये घूंट तोहे हम देवन, तू काहे घबरात हो? तोहे अगर हम दई दिहे ना, तो कहू हमार नाम बदो, मार के तुरंते कुल पी ले जाबे। यहाँ जानथन कि हमरे कुल करे आवत, खाली हम जांगर चोराई था कि हमरे नाई आवत। ए भाई, तू मत भागा। मार भाऊ छोटका। देखा, हमसे ऐसे चलता ही नहीं आई, पता नहीं कैसे मारी हम। जितना मारे हो, छोड़ दे, जाए दे, दा। दा छोटका। जो नहाई नैनू निकल गयो बाबा। हाँ। देखी तो। ये जो देखी गाढ़ बा कि पातर बा? गाढ़ बा। छोटका, ई आदत तोहार बहुत खराब लागे। काबू के माठा हम पियत नाई, और मार देता है तो घटक ले जाता हूँ कुल। का है ना, गर्मी के महीना बाटे और माठा पिया ना, पेटवा के ठंडाई करत है। काश तोहार दिमागवे ठंडा होते, मठवा उहाँ तक पहुँचते। मस्त बाऊ दा। हे, हमहू को रहा दे यार, ऐसे जिन किया कर। तू तो कहू माठा नाई पीत। कब कहे? हम कहे तो पीत है ना। कहिया पियत हूँ? पीत नाई। कुल घटक ले जाता है यार, देखा, ई आदत बहुत गंदा लागा जा। देख, बैठ, हम बाना। दा दीदी, अब बैठू, तुम रख दे, तू जा। हाँ, अब तो रखबे करबू रहा जा, जा। रखत ही, रखत ही, रख दे ना। और दे दू उनका पापक पी ले ही, ला, अपने ससुर के। अब हम का करते, ये झक मरावत ही बैठ के। तू वही चाट चूट ले जोन बचाई ना। हाँ, चट ला, चट ला। अरे, बटुइया जिन जुठारा। नजरिया बू का? आओ नजरिया, आओ। ससुरी की जिंदगी खराब करके धर दे है राजू तू ते। तू पिड़वा काहे घटा लो पिछवा से हमरे? तोहरे एकदम नाई ना गे जात, यहाँ तू चुचुइया भाई बाटू। ए ना पीढ़ा बैठी रहे ना। तो का करी? तू तो चाहत हो हमार हाथ गोड़ टूट जाए, कमर टूट जाए। टूट जाए, लंगड़ी लूल हो जाए, तो तबो नहीं करा, तक दर बैठ के खा तू भर, नहीं तो तोरे भेज दे तो है। हटाओ से पहले ये पूछ ले, चाहत रहने का हटाओ बताई। ऐसे मठवा ना बहुत मीठ बा। है ना? हाँ। हमहू बिना ना छोड़। वैसे हमारा मुँह ना फट जाए। ए दीदी हो। का? जा हमें बरा खाना बनाए ला, दू ठी रोटी। अब हम ना जाब, कुछ करे ना जाबे। रोटी बनाए ले, माठा मार दो, गोबर डालो, पागल समझे ना मैं। करबू ना? रोटी जब खाना बनाओ, सबेरे रोटी नहीं सेक पावत रहू। काहे हम सेकी, काहे सेकी? एक हफ्ता पारी लगी बा। हफ्ता पारी लगा, हफ्ता में तो अपनो में कमो करवा लियो तू हमसे, तब जा करा। हम काहे करी, हम ना करब। खाली आई सनुआरस मोले खाली खाए। चाट ले। पी लेगी। चाट ले। हाँ, ये जूठ काट के खाए हम आई। ई बार टूटी जात रहू, बटुई चाट लेत रहू। कुल पी लेगी। चाट ले ज्यादा लगा बताओ। हमार तो रिस लागे तो कुकुर मुँह चटवाई दे। तू अपन मुँह चटवाई कुकुरे वाला, तार मुँह चटैला है ये बाटे। जा जल्दी में खाना लेके आऊ। खाना लेके आओ। तोहाई जेठान होए के आई हो तू ससुर के, झूठा ही हम जेठान बन के आई है ई घरे में। जेठान बने फायदा रहत है। जा। जेठान बने फायदा रहत। सरवा ऐसे कमजोर हो गए, धोती साया खसका जात बा। हाँ, बहुत कमजोर है, क्योंकि अपने नैहरन तो हाथी भई रहू ना। आज जब आए रहे तो इतनी मोट के शरीर रहा, ई तू गलाई दी हुआ बने कर, सही। काम कर रहा, गोबर डाला, माटी डाला, हे ही करा, एक कौन करा अब जा। टेलर या टाइप पिक्चर में पूरी बाकी में देखा का का तोसे करवाई थी आगे आगे, देश भर एक माई।